अरे फुचुर फुचुर आँख करे, बाल भइल झौआ, बलमा हो ले आवता तेल महकौआ, छछुनरो का करबू तेल महकौआ। एक्कौ जजमान आज देखात नाहीं हन। रोज तो जौन है ढेर जजमान, अब तक लाइन लग जात रही, अब लागत है मार कमाई होए। आइ गएन जजमान, आवा, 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 आवा। बैठा, बैठा, बैठा। हाँ, बैठ जा, बैठ जा। बैठा, बैठा। बाबा नमस्ते। खुश रहा बच्चा, खुश रहा। और बाबा। आयुष्मान भवा। बाबा। सदा सौभाग्यवती भवा, अखंड सौभाग्यवती भवा। लड़िका बच्चा सदैव खुशी रहे। का खुशी रही है बाबा, बहुत परेशान है। बाबा के लगे आइ गई और अच्छो जिन घबरा, सब दुख दर्द दूर होइ जाए। और बच्चा सब ठीक ठाक बा? का ठीक बा बाबा, एको घर में कुछ रहे ना जात बा, इतना कमात ही धमात ही, पैसा कौड़ी कुछ होई ना करत। तू घबरा जिन, अब आइ गई यहू लगे ना, सब समस्या हम दूर कर देबे। और ये भाई साहब के हैं? हमार पति देव है। अच्छा, आपके पति देव है। और बच्चा? अरे ठीक है। बाट्या भले? भले। भले कहाँ बाट्या? अरे ई नाहीं पीता? झूठ जिन बोला। देखा, कंठी लटका है। अरे कंठी जिन देखावा, कंठी ते अच्छे अच्छे लटका रहत न, तबो गटकाए लेते। झूठ जिन बोला, पिया था कि नहीं? मेरा समय जिन कहा ना, मैं मेरे को जान जाए ना। अच्छा तो एक काम करा। हाँ। नहीं तो हम पोल खोल देबे। नहीं, बताओ, बताओ जी। ले आवा 100 रुपये तो फट से जा। अरे, पैसा लागत। अरे जल्दी से पैसवा देबे तबे तो बचबा। अरे ले आवा। हाँ। हाँ। अरे बहुत ठीक मनैया। लेकिन एके जान ला, अरज के घरे गृहस्थी के जी, ठीक है, अरज ख्याल किहे जावा करा। ख्याल करी। अरज के लड़िका बच्चा मेहरारू के देखभाल किहे जावा करा। हाँ, एकदम चकाचक है। हाँ, बाकी हम समझाए दे बाटी। अब तोहरे घरे में बरकत होए, पैसा टिके अब। सही है। बाबा, तू तो कहे पियत दारू, अब कहत है कि ये कुछ न पीहे, खाइहे। अब न पीही, अब ले पियत रहे ना, तो अब न पीही, अब मंतर मार दे बाटी हम। अब ना पीबा ना? नहीं। गलती माना मेरा सामने। ना पीबे। कान पकड़ा, कान पकड़ा, कह ना पियब। ना पियब। दोनों कान पकड़ा। अरे कान पकड़ा। कान? हाँ, हाँ, का कहते हैं? ना पियब। हाँ, ठीक, ठीक, देखा, हम ना पियब। ये पियत रहे चुप्पे चुप्पे। और तोका बताई, अब ये बहुत कुछ करत हन, लेकिन तोका हम कैसे बताई? हाँ बाबा, बतावा का करत है? बतावत है, ओकरे लिए बाबा के दक्षिणे लागे। हाँ बाबा, बतावा, दक्षिणे देते हैं। अरे पहले 100 रुपया बाबा खातन दा, फिर बनकर पूरा पोल खोल देबे। हाँ, हाँ, बहुत अच्छा, बहुत बढ़िया। हाँ बाबा, बतावा का करत है? दारू, सिगरेट, गांजा, हियाँ तक दूसरे मेहरारू के चक्कर में हन। लेकिन तू घबरा जिन, हम उहो ठीक कर देब। हम ऐसा मोहनी मंत्र मार देब ना, ये सही हो जाई। ओकरे लिए दक्षिणा अवल लागे, 50 रुपये में काम ना बने, आ 100 रुपये सीधा लागे। ले आवा, यही लागे मंत्र मारत ही, आ यही लागे सब ग्रह दशा शांत हो जाए। अच्छा बाबा। हाँ। अरे गना जिन, सीधे ही पकड़ाए दो कुले। उहो ले आबू। अरे बाबा, एक ही लड़किया है, खाए पिए कैसे चले? अरे हम मंत्र मार देब ना, सब सही हो जाए। और रुपया परपराए के आवे लागे, लावा, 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 लावा। अरे ले आबू। देत ही बाबा। हाँ। हाँ, ठीक है, जा, जा। आयुष्मान भव। हाँ, जात ही बाबा। आयुष्मान भव। आयुष्मान भव। चला बच्चा। चल रहा। हाँ, चला। जा, जा, जा। जा। कहो, रुका, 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 रुका। का बा? तब काहे पैसा कौड़ी का होई जात है कुल? तू दारू गांजा पियत है, आय? मेहरारू राखे है, दारू गांजा पियत है तू? के कहा दारू पी? बाबा खुदे बतावत बाबा का बताई? गांजा पियत है। बाबा का बताई? आय? दारू गांजा पियत है, मेहरारू राखे है, इहे करबे तू बुढ़ाई दाएं? मेहरारू ना रखे, समझो? इहे करबे तू, हाँ? ना रखे। मेहरारू रखे हैं, दारू गांजा भांग पियत हैं, तबे बाबा कहत ही रहे, का होई जात है बाबा, झूठ बोल, बाबा झूठ बोल, पैसा तोका मांगे नहीं। इतना पैसवा का होई जात है फिर घर से? इतना कमात धमात है, एक बिटिया ना पढ़ाई लिखाई मिलत है, लड़का बच्चा का करत है तू कुल लइ जाए, लइ जाए, उहे के देत है। आय? अब तोका घरे बताई थे, चला, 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 अब तोका घरे बताई थे, चला, इतना भारी गद्दारी हमारे। अरे वाह, अइसने जजमान आवत रहइ, हमार कमाई खूब धूम धड़ाका होत रहइ। आय, हाय, हाय, हाय। अरे बाबा। का भा? बैठा, बैठा, बैठा। का लागी बाबा? आयुष्मान भव बच्चा। परेशानी साला जैसे हमरे न ऊपर रहत बाबा, और के ऊपर रहबे नहीं करत। अरे जजमान, बाबा के लगे आई है तो परेशानी भुलाई जा। इहे पूरा समझ ल, मथवा मुड़वा लइके पूरी शरीरिया साला एकदम बेकाम होइ चुका बा। अरे बच्चा, बाबा से कुछ छुपा ना यह राज। अरे राज जिन छिपावा कि तहार जवन मूड़ जवन पिरात बा, हाँ। और जवन मूड़े के बाल झरत बाटे, हाँ। और जवन टेंशन बना बा ना, एक्के टेंशन बा, लव मैरिज है तहार ना, बाबा से कुछ छुपा ना रहे बच्चा। बाबा, आप अंतर्यामी हैं, अब लव मैरिज है चाहे जवन, आप सब कुछ जानत हैं, तब का पूछत हैं? तो बाबा जानत हैं, ले आवत दक्षिणा उक्षिणा ले आवत, तबे तो समस्या दूर करबे। ला, जल्दी करा, जल्दी करा। ले बाबा। ये का देते हैं? बाबा के भीख देते हैं कि दक्षिणा देते हैं? आराम करिए तबे तो पैसवा देबे, अब ऐसे बच्चा, तू बाबा का क्या समझा है? बाबा का भिखारी समझा है क्या? अरे बाबा, इन 50 रुपए में नहीं बिकता। ठीक है। जा। ठीक है, ठीक है बाबा, ठीक है, ठीक है। गुस्सा जिन, गुस्सा जिन। ठीक है, ला। जितना ज्यादा बाबा का दान करेगा, उतना ज्यादा तेरी समस्या दूर होगी। अब बाबा पहले देख लें, हाँ। तब ओकरे बाद। बिल्कुल। हाँ बाबा, बताओ, मैं पूरा शरीर फरीर सब पूरा। हाँ, तेरी माथे की रेखाएं साफ साफ कहती हैं कि तू लव मैरिज करके घर लाया है औरत, और वो औरत तेरे को बहुत परेशान करती है, बहुत परेशान करती है। और सुन ले, तेरी औरत का भी चक्कर है पड़ोसी से। बाबा, का ई सब खोलत है? अरे, हमार इलाजवा करते हैं, पड़ोसी से चक्कर है, का ऊ सब? बच्चा, यही तो सबसे बड़ी समस्या है, यही तो सबसे बड़ी दुर्घटना है, यही तो देश की समस्या है। तेरी यही सबसे बड़ी समस्या है, इन्हीं के कारण तेरे बाल भी झड़ रहे हैं, तेरे पास पैसा भी नहीं रुक रहा है, तू दिनों रात रोता है। का करी बाबा, परेशानी इतनी है कि रोवे नहीं पड़त। रात दिन रात रोई ले, दिन में फिर ऐसे सही हो जाए। शांति बच्चा, शांति। बाबा के पास आया है तो शांति रख बच्चा, बाबा को खुल के दान कर। ठीक बाबा, ठीक। आयुष्मान भव। तो ले फटाफट दान कर बाबा को। अरे हर बतिये पैसा ही निकालत है। बाबा के ऊपर शक करता है, अभी श्राप दे दूंगा तेरे को। ना, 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 बाबा देता है, देता है। क्या बताई, पूरे पैसे चला जाए। अरे बच्चा। ला, ला, ला। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ। भगवान तेरा भला करे। अंतर मंतर जंतर काली, हो जाए छू मंतर तेरा समस्या। मैं एक मोहनी मंत्र मारने वाला हूँ, वो औरत तेरे को छोड़ के किसी को नहीं जाएगी, लेकिन इसके लिए बाबा को दान लगेगा। ठीक, ठीक, ठीक। बाबा का दान कर बच्चा, फटाफट। ठीक, ठीक। जितना ज्यादा तू दान करेगा, उतनी ज्यादा तेरी समस्या दूर होगा। एक, दो, तीन, चार, पाँच। अरे बच्चा, इधर ला, सारे नोट ला। सुन बच्चा, बाबा को कभी गिन कर नहीं दिया जाता। बाबा को सारी देखिए, जा बच्चा जा, तेरी सारी समस्या हमने दूर कर ली। बच्चा जा, तेरी सारी समस्या दूर होगा। ठीक है बाबा। अरे बच्चा, ये जा, तू जा, टेंशन मुक्त हो जा। टेंशन तो मुक्त ही भई जाए बाबा, पैसे हुआ कोई। अरे खुश होकर जा बच्चा, तेरी समस्या दूर होगा। घर पहुंचते ही तेरी औरत आरती लेकर के तेरी आरती उतारेगी। जा बच्चा जा। जा तो। अरे जा, जल्दी जा। लगता है गया। ऐसन जजमान से पाला पड़े रोज। खेत गहने बेच के ले आए रहा। अहे, आ देखा मारे रुपये का। वाह, भगवान ऐसने जजमान भेजे रहा। 50 रुपये तोरे नाम के लड्डू बाँट देबे हम। 50 रुपये तोरे नाम से, बाकी हम रख लेते हैं। ये देखा।